हेलो, हाँ माई, कैसन फोन लगाऊ है? ए बिटिया, फोन लगाए, तोहरे भैया के परब बरच्छा हउए। हाँ। तनकी ढंग से चली आऊ। चला ठीक माई, बताए दू परब बरच्छा है, लेकिन कैसे हम का करी? जनते ही हो, उन्हें कमात धमात नाई हन, घरे हैं, कहाँ से हम व्यवस्था करब? हे बहिनी, एक दिन क बात बा, जानत हऊ, रान परोसी हमार देखिहीं, कहिहीं उनकर बिटिया आइब, कैसे आइब, कैसे नाई आइब। तनकी के तैयार होइ जाऊ, न रहे, तनकी केहू के ले दे के काजे से मांग लिहू, तैयार होइ के आऊ। तो कहाँ मनइये बनाए हन, कहाँ जात हन, कतौ जात हन खेती गिरस्ती छोड़ के, कि हम जाई के ऐसे मांग ले, बतावा। उहै दीदी हन, दीदी के भरोसा बा, अगर देइहें तो कोशिश करब, न का कह सकी थे। कहत हई न, दुइ ठे भौजाई हईन, बिहान ताना मेहना मारिहीं, इनकर बिटिया उलारत के आइब, ऐसे ऐसे आइ बाटिन है छुल्ला चनाऊ। का करी मम्मी, घरे की स्थिति जनते ही हऊ कि तोहार दामाद कमाते ना है। तनकी बन ठन के आऊ, बस करा, रखा। चला ठीक बा, रखा। कहाँ से हम कैसे का करी? चली दीदी से कही, देखी का कहत है। हे दीदी। का? कहत रहे ना, हमें 5000 रुपये चाहे, हमरे भैया के बरच्छा बा। हे बहिनी, हमरे लगे पैसा वैसा ना बा। काहे, कैसे बोलत हो दीदी? कैसे बोली, जब ना रही तबो कह देई नाही बा। हम तोहरे भरोसा बाटी, जब हमरे भरोसे काहे बाटू बहिनी? का तोहर भतार ना कमात बा? कह दे कमाए, हमरे भरोसे काहे तू बाटू? त कमात हन, तोहर भतार कमात हन, तेकर का मतलब है? घरे कमो नाई करथन, खेती गिरस्ती नाई संभारत हन। संभारत हन त का करी? हमरे लगे बा त तोहा उठा के दान में दे देई का? अब मांगत हऊ, का करबू पैसवा? का करब? हाँ। जाबे नइहरे, भैया के बरच्छा बा, वही बदे मांगत है, हम उड़ावे बदे मांगत है। इतना शौक बा त कह दियो करे उनका छापा करे, पैसा कमावा करे, पहिने ओढ़े के शौक बा, नइहरे दिखावे के शौक बा। हाँ। जब इतना शौक रहत है त लेके धरे रहा करा। अच्छा, अच्छा। दीदी के भरोसे आऊ हम मांगे बिदा, दीदी धरे हन तोहई बिदा। चला ठीक बा बहिनी, जैसे बताए दू तू कि दुनिया माने के रचत हऊ, खेतवा में के जात करे, आय? गोरुआ के करत बा? कुल हमार भतरा ही करत बा, नौकर है कतौ के। करिहे ना, जब हमार आदमी बाहर से कमाई कमाई देत हन, तोहार घरा बैठा हन त करिहे ना, इहो कुल ना करिहे का, कुर्सी लगा के बैठाई देई? तब बोलाई लियो उन्हों के, बोलाई लियो उन्हों के, खेतवा में करे तब समझ में आए। चार बेले जाइए खेत में करिए, खटिए, तब दिमाग उज्जर हो जाए। काहे कौन खटिए? काहे कौन खटिए? तू बैठे बैठे खाली घुसेरबू, खाबू, तोहार भतार टंगरी फैला के बैठ के खाली खाई का? अच्छा। घरे के काम करे में नानी याद आवत बाटिन। पैसा मांगे बदे कितने मना कर देत, देश के यहाँ से वहाँ तक उठावत है इनकी, मार भतरा करत बा, हम करत हई, करबू ना, खाली तोहे सब नेता बना के बैठाई खियाई। ये देखा, ज्यादा चमका जिन, अगर तोहे भतरा के बहुत याद बा ना, तो भतरा के बोलाए दे, आए के करे, खेतवा गिरस्ती कमाओ, तब समझ में आए, हमार भतरा चला जाए कमाए। 2000 रुपया हमरे लगे बा, लेबी कि नाई? और बहस जिन कर। हाँ, तोहरे राज चलत बा ना, ठीक बा, दे दे, 2000 दे दे। हाँ, हाथे में लेके ना बैठी है, दे दे। मोबाइल में गूगल पे कर दे, मोबाइल दे अपन, अपन नंबर बता दे, हम तुरंत कर देत हई। जैसे खरीद ले, न तो कटकटात रही जब ये आए से। चली, चली जा। कमात रहत तब न इज्जत होत है, हाँ। ना कमाओ, घूर है ना वैसे। आए हैं मांगे, जैसे लागत हमें दान दे गए हैं, इतना आँख निकारत हैं ललकी, मांगे आए हैं। माई देखत ही आजकल बहुत हमरे ऊपर हुकुम चलावत हैं। चलत है ना सास के चढ़ाई के अलगवाई देम ना, तब देखी केकरे ऊपर इतना हुकुम चलावत हिन। सब्जी बनाई दिही, चावल ना बनाई दिही, पूड़ी बनाई दिही, और जौन हो दाल त देखत ही हइये ना बा। चलत है पड़ोसन से मांग के लेके आई थी। का बताई, काम करत करत जैसे गर्दन पिराए लग, थकाई लग जात। ए बहिनी। का चाची? तोहरे लगा आए, हमरे घरा जौन मेहमान आए रहे ना। हाँ। पूड़ी बनाए है, सब्जी बनाए, कुल चीज बनाए लिए। हाँ। हमरे दाल घट गया रहता, एक कलछुल दाल दे दे तू। दाल चाही? हाँ। अरे चाची, एक कलछुल का लेबू, तू बैठा, हम लइके आवत हई। ते जल्दी ये करू बहिनी, कब के बहिनी गई हन घरा में, भाई आई ना दुलहिन। हला हे चाची, हला, ले जा कुल, और आराम से बनाऊ खियाऊ, जा। ओ बहिनी, एक कलछुल मांगे, इतना ले जाए दू। अरे तो हमरे कवन दाल एक कमी हौ? ठीक। कमात धमात हन कुल बा, ले जा तू। ओन त लेके गइन। अब बताइबा, अब अम्मा से चलत ही कहि देब कि डिब्बवा के दलिया देखात ना बा, केहू के दे दे होई, तब पता चली। जब माई के अम्मा लगइहैं चार हुकना ना, तब ठिकइहैं। हे अम्मा। का हो? अरे माई रे, कहत हई। हाँ। बड़ा जोर पेट पिरात बा, पेचिस परत हो हमरे। तब? कहत हई ने, मना कहे तनकी दाल बनाई लेई या खिचड़ी बनाई के खाई लेई। हाँ। किचनवा में जाके देखत हई त दलिया ही ना बा। अरे का रे, दलिया नाई बा? भाई दाल लियाए रहे हैं 2 किलो, और एक्कई बेला परी बा, दाल नाई बा? अरे ना बा अम्मा। चुप रहो, तहू बहुत बोले लागी। अरे हम ना बोलत हई, तू जनतू ना, ई कुल गुरी गाँठ छोटकी क हौ। बा? उहे चाहे बनाए खाए होई, चाहे केहू के दे लाए होई। का रे, ऐसन त ना कभऊ होत रहा घरे में, कैसे ऐसे होई लाग? हमरे ना समझ में आवत। तोहई ना विश्वास है तो तू बोला के पूछा, देखा का बतावत है। बोलाई? हाँ। ए छोटकी। का अम्मा? कहत हई, अबे 2 किलो दाल आए रही, किचनवा में रही दलिया, का भई? कैसन दाल? अरे जौन दलिया ना आई जात है, और कैसन दाल? तो इनका टाइम है, ये बनवत हन, हम तो खेते में चला ले, सुन ला, कहत हन कैसन दाल, अब इनका टाइम रहत है, जैसे इन घरे से बाहरे खटत हन, नहीं कहाँ पता है? सुबेर में रहत है, हम वही कहत है, कैसन दाल, हमें का पता? उ तो खाऊ चिए वाले ना बा के कुकुर उठाए ले के घर्राए ले गया, दलिये थोड़ी ना घर्राए ले जाए। तो सबेरवा रहा तो इतनी बेर उड़ गया। हमें का पता भैया, इनसे पूछा ना, ये रही, हम तो खेते में से आवत है। अरे ये कहत है छोटकी जाने, छोटकी कहत ये जाने, एकर मतलब का है? हे अम्मा, कुछ ना, उ जानत है हमार पेट पिरात बा ना, हमें जौन हो कि खिचड़ी खाए खाओ, दाल खाए खाओ, यही कुल के मारे इतना नौटंकी करत है। दलिया नहीं का तो अपन चाहे चोरा के धरे हो, चाहे केहू दे ले दई है वही है। ए बहिनी, इतना जिन सोच ना आवा। हम खेते में दौड़ी आवत है, जब तोहई कहे कि हम सुबेरे देखे दाल बा, संझक तू डालत हऊ, तो काहे तू हमरे ऊपर इतना खिसियात हऊ? अम्मा, हाँ? जेके देहे हैं ना, हाँ? वो हमें बतइबो करे। केका हम देहे बहिनी? आनी रे तू, वही कहावत है, हमें झूठा ही लाक्षण लगावत हऊ। चला पुछवावा, केका देहे चला पुछवाए दे अम्मा, चला तोहे देखाए देई डब्बवा के दलिया जेकरे घरा गहाओ। करे? अरे नाही मम्मी, ऐसन सोचू जिन, हम केहू के नाही देई। ए अम्मा, हाँ? चला तो हम देखाई देई, सही बोलत है, झूठ। देखाओ, सुना, हमसे का मतलब, जब हम केहू के देहे ना है, तो हमसे का मतलब? अब हाँ, दूध का दूध, पानी का पानी हो जाई, बैठा, हाँ, चला अम्मा। दूध पानी अब चला। अब ही लागे तू चला। अरे बाप रे बाप, चला। हम तो ऐसा ना समझे रहे कि दुई दुई ओर से यही त महाभारत करही, घरे में चरचोदाई करही, ढुड़ाई करही, यही कुल होए। हे चाची, चाची, यहाँ आवा बाहरे तो। का बहिनी? ई तू बतावा, तोहर सबेरे दाली के डब्बा मिला रहा कि नाई? मिला रहा। देखू अम्मा, जा डब्बा ले आवा दाली के। ले आवत है, रुकी रहा। अरे बाप रे बाप, इतनी अत्याचार हमरे घरे भई बे। बतावा, राने परोसे दाली के डब्बा चलाए आवत है। देखा। हाँ? बाप रे बाप, चला बहनी, जना तू निक रहू, दे दहू। अरे बाप रे बाप। बस चाची, इतने काम रहा। चल अम्मा, अम्मा, आवा। देखू अम्मा, चोरियो करे, कितना जबरी बतियौतो रही। हम तो यह कहत हई ना, हाँ। अब तक तो दाली डब्बा चोराए से पता न काउ काउ जौन हो चोराई देत होई, दे ले देत होई। हम तो यह कहब, हमें ओके अलगाई दे एकदम। बस बिल्कुल। हाँ। पहुँचता ही नहीं, आज हम लम्बे करब। इतना मन बड़ होई गई हैं, ये कुल सीख के आई हैं नैहरे से, उन्हें तुरंत अलगे करब। का हो? कहत हऊ हम नाय देहे, कैसे परोसे, राने परोसे चले जात दलिया के डब्बो? अरे हे मम्मी, हम नाय जानित कैसे चला गा है। अरे तू नाय जानतू, वो नाय जानती, उड़ के जात पखना जाम बा। अरे सच्ची मम्मी, हमें नाय पता कैसे दाल चला गा, के दे दे, कहाँ अरे हे, अरे अब तो चोरिया पकड़ाई गया, अब तो कबूल दे तू। जब हम नाय देहे, त का कबूल दे, बतावा? ये गायब नाटक जिन करा, सच्चाई सामने आई गया हो। नहीं मम्मी, हम नाय देहे, विश्वास। रोवा, रोवा जिन, मारब नकिया ये फाट जाए। हम तो बियाह तोहसे कई के पछतात हई, जानू। भगवान के कोप ले आई अगुआ तोहसे फंसवाई देहेस, ना हम तोहरी यहाँ बियाह, तोहसे अपने बेटवा के बियाह न करीत। हमहू फंस गए, बेटवा के नसीब फूट गए। हे मम्मी, काहे कैसन बोलत हऊ? एकरे हाथ गोड़ थोड़ी न बा, चली गई उड़ के। उहे त हमहू कहत हई, ओकरे हाथ गोड़ थोड़ी न बा, उड़ के चली गई। ले जाए के देहे बाबू घर में, तोहई दुल्हन बरई ने उड़ा काहे बार बार हमें ऐसे बोलत हऊ? काहे के हमार करेजवा छलनी करत हऊ? जब ना दे, हम खेते में से आवत हई ना। अरे ई बतावा, औरो का, का देहे हऊ? ई बतावा, दलिया के तरह हम ना, हमार पेट ना पिरान होत त पता न चला होत। जानू, तू इतना बड़ा घर में रह के कांड करत हऊ। करे, आ दलिया दिही पोल खुल गई, दलिया हेर गई, तई हमें त लागत गोहूँ, चाउर, सरसों, तेल, जवन पावत होबी, कुल देत होबी। अरे नाही मम्मी, हम पागल ना है, हम अपन घरे सरबस लुटाए दे चली हम अड़ोसी पड़ोसी में। पागल ना रही, पखना जाम रहा, कौनी ओरी बा पखनवा, कौनी ओरी बा पखनवा, उड़ गई ऐसे भर्र से। ए अम्मा, हाँ? हम त इहे कहब, इनका फरके कह द्या, नहीं तो पूरा घर गोड़ी नहीं है। सही कहत है। हाँ। सही कहत है। एक काम करा, तू एक में रहे जाए ना बाटू, तू आज से अलगे चूल्हा बार ला, औ हाँ, वो खलवा वाला खेत ले ला, तू आपन अलगे बनवा खा, जीव छोड़ा। तोहू हम लेके झेलत झेलत हमरो जीव उबिया गया बाटे। केहियर हम तोहे लेके झेलब? जब मम्मी तोहर यही इच्छा बा त अलगाई दे, अलगे होके बाद केहू मरी न जाए। पेटवा भर मनई खावे करे ना, अगर चार रोटी खाते, दो रोटी नीमक रोटी खाए के मिले, तोरे ऊपर हमें नाई विश्वास बा। कह डाल के। काहे नीमक रोटी खाबू? जवन पार्सल करे हु कुल आई ने, कुल ले खाबे करबू। सुनावत हईन हमने का हाँ, अम्मा हाँ, हाँ। कि नीमक रोटी खाब। हाँ। वो तो हमार जिगरे जानत बा कि अच्छा, कितना पार्सल करे। ई बताओ, तोरे नैहरे कुछ मिले ही नाई बा। आओ, यही बाटी है, लपक लुसई करत हई, हाथ चलावत हई है, मुँह चलावत हई है। काऊ लेबी? कुछ न नैहरे पाए है, न तोर भतार कमाता ही बा, लेबी क्या? हाँ। अपन जो नीमक रोटी खाओ, जहाँ मन कहे, चाहे मांग के खो, चाहे कमाई के खो। हाँ मम्मी, सही कहा तू, जवन बेटवा जबरा रहत ना, उही कोरी तूहू बोलबू। आज नाई कमात, बिहान भगवान हमार नसीब कतौ फूटबे जगबे करे, कमाबे धमाबे करी, हम सब ऐसे ना मरत रहब जिंदगी भर। काहे के ना कमात हन, हाथ गोड़ भगवान देहन, चलावे के चाही ना, खाली मुँह ही चलत है। दूसरे का आदमी, दूसरे इतना घमंड जिन दिखावा बहिनी, इतना जिन घमंड करा। ई बता, तै मने के है कि जिन जा कतौ कमाए, कि कौनो रामी बेरामी ओकरे बाहरे कमाए ना जात, काहे के ना जात? का करी? आय? उनकर मतिये मार उठावा, माई, बाऊ, भाई, भौजाई जो कहत ना जात, मतिये मार उठी अम्मा, देख ला, भाई, भौजाई, माई, बाऊ के ऊपर अब जस लागत बा। ई ना कहत है, अपना बहकाए फुसले हन कि जिन जा हो। मतिये ना मारी बे, तू मतिया मारे हऊ, तू ना हटाई देत हऊ, पाए जात हऊ, गुचुर गुचुर लीलत हऊ, पहिरत हऊ, ओढ़त हऊ, कहीं के जाए दे। बस आज से तै फरके रही। अब ज्यादा बात बहस हमरे नाई आवता, तै फरके रहो, अपन देख, जैसे मन का वैसे खा नहा। और यही इच्छा मम्मी, हम फरके रहा। हाँ, बस ज्यादा हमसे बहस जिन कर। हाँ, अब सही बा। अब देखी माई, कैसे मांगे आवत हन रोज, नहीं तो रोज तीसरे दिन इन्हें घटा रहत रहा, "दीदी पैसा दे दा, दीदी साड़ी दे दा, दीदी जूता चप्पल दे दा।" अब देखी माई कहाँ मांगे आवत ही। बतावा जेठान केतना मन बड़ी है, सास के चढ़ाए बढ़ाए के हमरे बहिन का अलगवाए देहेस। अरे मारे दीदिया। का भा बहिनी? ए दीदी। का भा? का करी, हमार बूढ़ा हमें अलगाए दीन। टेंशन जिन ला बहिनी, हम आई है, कौनो चीज की तोहे दिक्कत ना होए, कुल तोहे देब हम। का करे, हमार बूढ़ा कौनो बात ना रहा, खाली तनकी तनकी बातें प अलगाए दिन, दाल के डब्बा पड़ोसी घरे चला ग रहा। अरे, वो नहीं दे होई ना। का करी, ये तो हम ना समझत है। हाँ, रहे द, कौनो बात ना बा, हम तोहे आई है, हम तोहार सम्हारा बा। अरे दीदी, तोरे बहिन से केहू ना बा हमरे, जना तू हमार गिरे दिन पे साथ देत हव। चलो।